ये तो दुबे महाराज। हाँ भैया। कैसन ई डंडवा के कैसन लगी, कोई पिठिया उठिया के तू सोहरावत है का भाई? अरे भाई, का बताई, जौन बा हंसे जिन जौन बा। का होई, बताऊ बे? केहू से बतावे जिन। अरे नाही, हम केहू से बताऊ, तू बतावा। का है? आज उठा रहे, कलिया लइटिया नाई रहे रहती है ना, हाँ, हाँ। उसके सोई जा रहे। हाँ, हाँ। उठे है अबेर जब का हमार पिठिया ताकत है, पहले बतिया सुन ले, कहूँ मजा ले चक्कर में पड़ा अरे, रहा मैं। बताओ, बताओ महाराज, बताओ। पड़ोसी है भाई, जब परे ऊपरा तब तो आऊँ जन पे। अरे नाही, तू बताओ महाराज। तर सोई जा रहे, वही उठा, वही के चक्कर में भैया, एक डंडा लीन, एक डंडा है, नो, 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 नो। बढ़िया भैया, एक काम तो हमार करते हैं आज। ई डंडवा ले जाता, कतौ फेंक देता भाई, ई रहे तो हमरे जिए कबाहत हमेशा करे जौन बा। तू टेंशन जिन ले, हम लग जाते बाहर। ऐसा जरा फेंके ना कि हमरे आँखी ना दिखाई भाई। लेकिन एक काम के, कल से सवेरे उठी आए। आज उठा, लेकिन कहाँ ले जाबे? बाहर ले जाए कतौ। अरे, ले जाते भाई। अपने घरे जिन धरे भाई, ले जा बाहर झटक गया भाई।